हमरे माई कहें गंगवा जब नान के रहा, तोहार बाप तनिक पैसा वाला नहीं रहा, तोहरे माई के तनिको मानत नहीं रहा। हाँ भैया। उ राखे रहा गाँव के की रही रंडी, सारा रुपया पैसा, जमीन जायदाद, धन दौलत सब उ रंडीवा तोहरे बाप से लूट लेहेस और लात मार के भगा देहेस। तब तोहरे बाबू तोहरे माई के लगे आए, तब तू पैदा भया। वह रंडीवा या भुतान यहाँ बर्रैया बन के तोहका चापा। बाबू के जगावे जात है बे। ससुर बाबू मरा हाँ का, उनका जगावे जात है? नाश कर दिया, खेती बाड़ी बेन रहा, रंडी, रंडी आखिर है। जवानी में खूब तू अति जोते रहा है। जौने कलेजवा में करेलू पढ़ाई, लइका लइका में होला लड़ाई, होला लड़ाई, होला लड़ाई। कमाल चाल रे, रोडिया पा होला लाल चाल रे। यार रंडुआ सार, आदमखोर जात, ना घर, ना दुआर, ना कुछ, ना पूछ, ससुर दारू पी के बकचोद और लतखोर है। लतखोर है। काहे बे? रंडुआ है। रंडुआ है ये बा, आधी उम्र बीत गई का? आधी उम्र बीत गई, अब बियाह शादी कुछ ना होए, अब कटहर होए इनके बियाह शादी। इनका तो कुकुरियो न पूछी। कुकुरियो न पूछी है इनके। स्टैंडर्ड बियाह करावे बे, देखाओ। स्टैंडर्ड बियाह कर, बहुत सहूर है, स्टैंडर्ड यहाँ हरामखोर, जहाँ नहीं सर, जहाँ दारू नहीं पहुँचते ना, हाँ। वहाँ बोले, "ए भाई, एक काम करवा ले।" भैया, हम उधर पिया दे। यार, ले रही थी, हम देख पहले। यो कहूँ मगनी के पाए भैया। मगनी के पाए, यो कहूँ मगनी के पाए भैया, दारू। घर दुआर सार पूरा बेच ही डाले। हाँ, हाँ। बर्बाद दारू पियाई में बेच बाच डालबे करे। जौन आए रहे, एकरे मतलब कि भैया के जौन सढ़ुआइनिया आए रहे। हाँ, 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 हाँ। ओकरे पीछे। हाँ, कुछ ओका लुटाए। ओका कैसे देत हैं, ये लो, ये मुँह तो चले गई हो। ना कुछ दारू। अरे ससुर, बियाह कर ले, कौन दे तो कसम के जान ले। कब देहा हो? बियाह करब तो कौन देबे? अब आधी उम्र बीत गई, अब का देबे? अब का? देखा, बियाह करी नहीं कर, देखा। बियाह करिए, बहुत नीक। हाँ, बहुत नीक सहूरो है इनका। का ससुरू का? कहीं ना घर दुआर, कुछ नहीं। कुछ नहीं, कुछ नहीं है, सब दारू वहाँ खराब कर डाले। खराब कर रहे। इनका नाम पिलास वाले बाबा है, पिलास वाले बाबा। पिलास वाले बाबा है ने। उन्हों ससुर चुनाई ऐंठे चलात रहा है। चुनाई ऐंठे। हाँ, चला। सही कहा था भैया। चला जाए। चला, चला जाए भैया, का करबा हो? या। या देखा या। मड़हा। मड़हा में रहत है ना। अरे गंगवा में बनवा लेबे घर दुआर सारे, अरे। मड़हा में जिंदगी बितावता। जिंदगी बितावता। अरे यार। अरे, अरे भुजरी। अरे भुजरी का काटत गया यार। अरे, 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 अरे भुजरी रह दो। अरे, भुजरी आ जाओ, अरे, अरे। अरे राम रे, अरे राम रे, काट लेस, काट लेस। अरे काला काट लेस। रे, काट लेस, साला। काट लेस यार, अरे राम। अरे राम हो, काट लेस साला। एक तो सारे, मने तो मने सारे कुकुरों। हमको है छोड़ कहाँ रे? ये सारा काटे बा है। बहुत पिरात है, अरे राम हो। अबे, अब गंगा? अरे काट ले बा। अरे यार, मार दी है। अरे काट, बहुत पिरात है। का भवा? अरे बहुत पिरात है। का भवा? कांचा काट ले बा। का, कानिका काट ले बा? कांचा काटे बहुत पिरात है। का काटेस? पता नहीं का काटेस। बहुत पिरात है। अरे! अरे यार। सुगा जी, सुगा जी, बहुत। अरे यार, सुना, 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 सुना। ई काटे है बर्रैया तोहरे। बर्रैया काटे है। और का? अरे, यही काट ले है। अरे, कुल छेदे होई हैं। बात है बहुत जोर। कैसे बर्रैया कहाँ पाई गया तू? अरे, वो घरा में रही, घरा में। घरा में रही? घरा में रही भैया। बहुत पिरात है। अब बात हमरे समझ में आवत यह है। का भैया, बताओ, जल्दी बताओ भैया। जवन कुछ होत है ना, ये सब तोहरे बाप की वजह से होत है। का क्या भैया तू? सही बतावत ही। सारी गलती तोहरे बाप के आ, जवन सजा तू भोगत है। जाने गंगा? हाँ भैया। जवन कुछ होत है ना, सब तोहरे बाप की वजह से होत है। काहे भैया, बतउब्या? तू अपने बाप के बारे में कुछ जानत है? अरे भाई, हम कुछ नहीं जानी भाई, बरैया काटे बा हमरे पास। कहाँ से जानबे? हमरे माई कहें गंगवा जब नान के रहा है, तब तेकर बाप मर गवा। हाँ। महतारी। हाँ भैया। कुछ दिन के बाद महतारी मर गई ही। हाँ। 10-12 साल का भया, तो ओका कुछ बतौबे न भाई। नहीं भाई। ई बात देखा, हमरे माई बतावत रहे नहीं। हाँ, हाँ, हाँ। और सुना, तोहार बाप तनिक पैसा वाला नहीं रहा, बहुत पैसा वाला रहा। तो लेकिन भैया? तोहरे माई के तनिको मानत नहीं रहा। हाँ भैया। उ राखे रहा गाँव के एक रही रंडी। तू यार झूठा बोलता भाई, पिरात अरे यार, पिरात है, पहले सुन तो ले दे। गाँव में राखे रहा कि रंडी, और सारा रुपया, पैसा, जमीन, जायदाद, धन, दौलत, सब उ रंडीवा तोहरे बाप से लूट लेहेस और लात मार के भगा देहेस। तब भैया? तब का, हम सही कहत ही। रंडीवा लात मारेस ना, तब तोहरे बाबू तोहरे माई के लगे आए, तब तू पैदा भया, तब तक सब गंवा चुका रहेन हैं, समझा? कब करे हैं भैया? हाँ, तो गाँव वाले मिल के जो है चंदा लगा के उनका कफन दफन करेन, कबर बनवा दे हैं गाँव वाले मिल के। तो हम बबुए के पेली थे यार। बबुए के पेलबई करा। बबुए के पेलब तबही सब काम आगे बढ़ी। हाँ। ये सब नाश कर दिया इसका। और का? नहीं यार, तू ऐसे होता मड़ई में। अरे भाई। सुने, लौंडन तोहार बड़ा मजाक उड़ावत ही। का करी भाई, बहुत सारे मजा लेत ही यार गाँव वाले। और लेबे करी हैं। महतारी बाप के करनी के फल लड़का भोगबे करत ही, नीक करें तो नीक भोगे। नहीं भाई, एक हमार दवाई कर, हम अजुए बाप, अजुए पेला उनका हम। तोहरे बाप तो मर गया है, कहाँ पेलबे उनका? अरे तो मर गया है तो मिलही ना। अब कहाँ मिली हैं? कहूँ धरे हुए, तू जनता नहीं का? अरे तो जहाँ कबरिया है, वहाँ मर मरा गया है, गल गुल गई है, अब तू का कर लेबे, का उखाड़ लेबे? पेल उठा दे, देखा भाई। हाँ। पेल उठा दे भाई। जा यार, तू ऐसा कर, का चपबई करा, तब तो है अपने आपे उतर गया ई। बरैया? हाँ। तो भैया, अब कहाँ रहा तू? वह रंडीवा या भूतान यहाँ बरैया बन के तोका चापत या, जौन मड़हिया बची है, वह ओकरे लड़का बच्चा के दे दे रंडीवा के। कहाँ धरे हम, तरफ दिखा देबे? अरे, अपने बाप का कबर नहीं देखे है तू? हम भैया नान के रहे, हमको कब मालूम? कब हम देखबे नहीं भाई। ऐसे चला जा। हाँ। जैसे यहाँ पैरा रखा है, हाँ। वैसे वहाँ पैरा रखा है। अच्छा। वही के आसे पास में बा, वही बगिया में। तोरे बगिया में लीजा का? हाँ, हाँ। तब हेरी लेब और का आज? हाँ, जा। आज हम हेरी लेब भैया। चापा आज। आज तेरा बल भी हाँ। जान ले। जा बच्चा, जैसे तोहार बाप करे रहा ना, वैसे भोगा। अब हम तो सिर्फ सलाह दे सकी थी बस, हमहू जाई। आ तोहका हम बताई, आज वो तोहका हम जितना सोवत है ना, रुक जा, रुक जा तनिक। आज वो तोहका हम जगाई साला, आज वो तोहका हम जगाई, सब जान ले। खबर सोवत हा तू कबई से। आ तोहका हम जगाई छोड़ब। आ तोहका हम मारा सारे यार। जिंदगी में खाए खा सारे सोया सब नाश कर जाया। कस बे गंगवा, ए, कहाँ भागा है? अरे ससुर, हमारे ना पेल दे। कहाँ भागा? बाबू के जगावे जाता है बे। ससुर बाबू मरा, हाँ, का उनका जगावे जाता है? अरे मालिक पेल उनका उठा दे बाज, ये जान ले। उठा देबे? हमारा दिमाग कहाँ खराब। पगला ना का? ते मुर्दा उठौबे का? कैसे ना उठी? जाता उठावे। कैसे ना उठी, का बताओ? जियत रहेन तो ना उठाए पाया। अब मुर्दा जाता उठावे। उनका पेड़ पानी पानी देखे, ये डाल जब गड़िया तब उठी है। अबे बड़ा गंधात है, का पिए आबे तय? या बे लेहो तो ही बे। भाग सार उहै पियता था भाई, यही सब करम हुआ, इसे जो ना हो मरा है बा। का ससुर का। अब ज्यादा बोलबे तो तुमसे पेलब, जान ले है। ना बोला भाई, तू जा यार। हाँ, तो काहे हमारा रास्ता रोको, हम जाते उठा। आज डंडा लेके दौड़त रहे, हम का भवा, का बतिया भाई, भैया, तो उसी का मतलब है, जाते बाबू उठावे। जा उठाई ले। जा उठा ले। हमारा मुर्दा को उठावा जा। जब मैंने उठी तब पेलब उनका। हाँ, जा पेला। मरे भाई, कैसे ना उठी जब पिराई ना उनके? जब मर गया है, जाने नहीं का पिराई। तू सारे पागल है, तू का जाने? खत्म हो गया है, उनके हड्डी गुड्डी गल गई है, तो का उठिए? अब भाई देखा। कहाँ पिराए? अब भाई चिल्लाई है। अच्छा। हाँ। अच्छा। जा भाई, एक जगह, जा, जगह। जा भाई, जा, जा, जा उठा ले। हाँ। सार पूरा पगलाई गया पूरा है। पर डंडा लेके जाता है, अब पगलाई गया, अल्टर हो गया। अल्टर हो गया। अब बोले लायक ना है ना। ना यार भैया, अब बोलबा तो भाई सब पेल दे, हाँ भाई, दूरे रहा बाबू। दूरे रहा भैया। हाँ भाई। अपने मुर्दावा बाबा पेलेगा है। उठ जा कहत है आज, हमारा मूड है एकदम आउट। और उठ जा कह दिन, रुक जा बताई, ऐसा ना उठ गया तू। रुक जा तो, कहाँ पेला बाज। सारे, उठ सारे, उठ सारे। और उठ जा बाबू, नहीं इतना पेरब तोरी गाड़ी सांस आई आज। उठ जा बाबू, उठ जा बाबू, कह दीन। उठ जा बाबू। अरे, उठबे ना तू। पेर के मार डालब तोका बेटा, उठ जा। मारा हमार नाश कर दिया, खेती बाड़ी बेन रहा। रंडी, रंडी रखे रहा तू, रंडी रखब्या। न उठब्या। आ तोका उठाउब। ए, तोरी गाड़ी में हटा देब बसवाई। हरामखोर सारे। उठ जा। अब बाबू कह दीन उठ जा। उठ जा बाबू। उठ जा बाबू। उठ। अरे, हरामखोर साले। कुत्ता कमीना साले। जवानी में खूब तू अति जोते रहा है। रंडी नचाया। दारू शराब खूब पिया। खेत बारी बेच के गाड़ी में भर लेहा सारे। हमका कंगाल बना देहा। का सारे ऐसे जौनिक जाए, हमका सब ये कहाँ है? रउआ, रउआ जात बा। मार तो मार तो नहीं को लेबे। अकिता उठ के चुप्पे, संझा कम से मिले घरे आके। और जहाँ जहाँ बेचे सब एक हम पूरा करा। ना मूड़ी खराब ही है। जान ला, बस कम पेले ही, और पेलब। तब तू उठ गया। हरामखोर साले, कुत्ता साले, हमका परेशान कर दिए यहाँ। अबे का, अबे ऐसे सूरज मार के बोले, कब आखिर से पेलब ये बाड़ी बाड़ी भाई, फिर अपना आके जमीन के नीचे घुसुर गया है। देखा था, जौन बढ़िया बनवा दिए हैं सब, पक्का टाइल्स लग गया है। हमरे झोपड़ी में नहीं है सूधे में, सारा पानी नहीं बरसा तब चुए लागत है। वही जमीन घुसुरा रहा। ई नहीं चाहिए लड़किया बच्चा ध्यान देता ही कि इतना जान लेके निकल के चुप्पे नीचे से चला जाए। अब हमारा एकदम खोपड़ी आउट भैया है। अब की आओ हम ये डाल दे निचवा तोहरे हम। अब की फरुआ लेके आओ, तोका खोद के और बहरे निकाल के ले चला अपने मड़ही मुही। पक्के घर में तोका ना रह दे, जान ले। ये जान ले। अपना पक्के घर में है। आज पहले बल भी ही संझा के इनका हम खोद के निकारबो करब, सब जान ले। दस कमरे भैया। हाँ। अरे तई हियाँ आवा यार। आवत ही। तई सुन ले। कहा तही? हाँ। आज तो पहले बल भी। के का? बाबू के तुहिन कह रहे हैं। अरे कहे हम भले रहे यार, तोहका तोरे बुद्धि दिमाग होए के चाही। अब वो तो मजा मार के सोवत हैं। तो काहे सोवत हैं, का निकली है, का कब? अब का कटहर निकली हैं? इतना पहले ही ना। अरे बहुत पहले यार, चाहे उनके गाड़ी बांसे डाल दे, कोनो मतलब नहीं है। मर गया के बाद कोनो मतलब ना होते। अब ना उठी हैं? ना उठी हैं। तो संझवक जब जौन पक्के घर में रहता है ना। अब जैसे तोहार जीव कहा है। गिरा दे भरे उनके। हाँ, गिरा दिया, वो तो है, इच्छा है अटे, लेकिन आज जौन करे यहाँ, वो का तो झेले तोहिन के पड़ी। ई रहे भैया, हाँ। अपने तो पक्के घरे में है। हाँ। तो हमका काहे झोपड़िया, हम पक्का बनावा ना फिर। तो यार, कई दा हम बताए यार, सब कह के सब उ रंडीवा के नाम से सब जमीन जायदाद, धन दौलत सब कह के चला गए। अब तोका निकाल, तू निकाल पाओ, थोड़ा निकाला उसी, वो तो मर गया है, ओकर बिटिया है। तो बाबू अब नहीं कही? बाबू को बड़ा मुश्किल है निकलब अब, जाने। तो यार, ये तो बहुत बड़ा फिर हमारे साथे घात हो गया। घात तो हो ही नहीं गवा, जाने। अब परेशान तो जी होवा। हाँ। चुपचाप जा, अपन जैसे तैसे बितावा। बाबू तोहरे गएन तो गएन, तो बाबू तोहरे नहीं है। अब हुआँ ना जावा करी। कौनो मतलब नहीं है, चाहे तोड़ देबा, चाहे फोड़ देबा, कौनो मतलब नहीं है। तो ये चीजें बता दियो तो भैया, हमका हुई का करी जाए, हम परेशान हो। तुहिन तो कहा हम पेलब, तो हम कहे जा अच्छा पूरी कइ लिया। अरे हम कहे मालक आदमी हम अपने जबरदस्ती नहीं कहे गंगा, तोहार इच्छा रहे तू अपन इच्छा पूरी कइ दे यार। हाँ, तो पेरे वही बल भे। हाँ, तो तू अपने इच्छा के शांति करे और का। तो चला फिर अब कमा खाब ना। और का कमा खा, जे मनई मर गया तो उ लौट के आवत है। तो अब दारू उरू छोड़ दी ना। हाँ, दारू उरू छोड़ दे। नहीं तो ऐसे हम हो जाए फिर। हाँ, ऐसे अब धीरे धीरे बाप वाला धनवा पकड़ी ले रहा, दरुइया पीते रहा, तासो जुआ खेल लेत है, उहे रंडीबाजी नहीं करे रहा, उहे बची रही। हाँ भाई। अब ऐसा करा, ओका ई सब बिल्कुल छोड़ दे। नहीं, जौने खियाई, जौन तोहार झोपड़िया है ना, इहे चली जाई। नहीं भाई, सलाह बहुत नीक देता है, हम ये करबे। हाँ। अब चल दे, कमाब खाब आराम से। हाँ, हाँ। चला जाए फिर। हाँ भैया, अच्छा ठीक। चला। चल दे फिर ना। चला।